ए फुलवावती, तनी खाना दे जी, भूख लाग, जा खेते में। अरे आओ, अरे, चांडाल तो पागल हो जाई का? हाँ, तो मैं मर जाओ। चल बाबू, जैसे बताए तो, हाँ, आवा, आवा, जय बाबा। ए बाबू, ए बाबू, ए, उठ, उठ, उठ। तू कहा, बता सब, हाँ? तू कहा खेते में जाए बा? हाँ, हाँ, हाँ। फुलवा मारे से हजे फेंक खाना मांग गए, या तावा से आ दे बा। कैसे आज का होए? ओका हम देखा दे, ओका घर बियाह शादी के जवाब ना करता। तो चुप रहो भैया, ओके हम घरे से भगाई बाप। बाबू, पगड़ी तो आज याद है, कैसे जाए आप जाओ कर बा? हाँ, हाँ, कैसे जानते बचवा, हट, चल ठीक बा, चल, हाँ? ओके, हम मारे बा? ढूंढत है, हाँ? कहता हलू गढ़ू समझ के कह दे। देखा आज हम घरे अब, ये उहे हम जाओ। नहीं बेटवा, उ खेतवा काटा पनिया, उ काटा। का काटी? खड़ा मांगा था, तब जाई काटी। हाँ, मरिए के लेके। चला, अब पूछा से, पूछा से। जाए द, जाए द, ओके घरे से हम निकालत है। ओकर बियाह शादी कर दे, जाए अपने घरे, मनमानी करे। हाँ, ठीक है, अच्छा। तो हम दवाई ले आओ, दवाई ले, जा दे बुआ। चलो, डॉक्टर अब हाँ, हाँ। वही से बतियान रहे, अच्छा, लड़का बदे। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ। तो वही से हम दवाइयो तो के दवाई देबे। हाँ। और वही से हाँ, हम ठीक बाबू, चल, हाँ। चल। ए भैया, डॉक्टर तोहरे लगे आवत रहे हो। हाँ चचा, बोला। अरे, हमके लड़िकवा बदे हम कहे रहे खे। हाँ। हमरे बिटियवा बदे देखा। हाँ चचा, एक लड़का अधुआ बा। का करत है? मार्केटिंग काम करत है, थोड़ा सदिया महंगा पड़े। चला, महंगा सस्ता का चिंता तू जिन कर, बस तू शादी बतावा और तनी हमरे बच्ची के जरि गए हुए वैसे, एक पट्टी बांध दे। जा तू कपड़ा पहन के आवा, इनका हम पट्टी बांधा थे। आजे चलबा? हाँ, वहाँ चला दिखा दी। ए बच्ची, हाँ। हम जात है ना, कुर्ता पहिर के आवत है। अच्छा, हम ही भाई, पट्टी हाँ, है। पट्टी बंधवाए ला और तू कपड़ा पहिर के डॉक्टर के संगे आवा। चल, जा, जा, जा। चला आवा। आओ। अरे का डॉक्टर साहब? हाँ भैया। कैसे है यार? बस वह तो ये सदिया बिदु आवत रहे। हमरे शादी बिदा? हाँ। सदिया करबा? सदिया करही बा राजू, शादी करही बाटे। तो वह लड़की वाले आवत हैं। लड़की वाले? हाँ। आ जाए? हाँ, आ जाए, भैया आवत हैं। लड़की ठीक ठाक बा ना? एकदम ठीक हो। ठीक हो, आवे दे, दिखवाए दे, मतलब बताए दिया, हमरे बारे में बताए दिया उन्हें। ठीक है, बताए है। ए, तो पार्टी मालदार बा, कुछ देवइबा खाली ऐसे? पार्टी मालदार बा। हाँ, मालदार बा। सुना, हमें बहुत कुछ ना चाहे, लेकिन नगद पैसा चाहे, दे देही ना? दे देही। ठीक है, तब कौनो दिक्कत ना, हम शादी कर लिए। अरे बाबूजी प्रणाम। भैया, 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 खुश रहा, खुश रहा। ये जात रहे ड्यूटी पे। अच्छा, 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 हाँ। अच्छा। ए भैया डॉक्टर। हाँ। लड़कवा त बा बढ़िया हुए। का रे बतसवा? हाँ बाबू। लड़का ये हो ठीक बा न? लड़का बहुत हीरा हो, हाँ। लेकिन लड़किया अच्छा जी, ऐसे हाँ, है। अरे लड़किया बारे हम कहत है, लड़कवा तई नमय हो त का लड़किया 20 हो, यह कहत है, ऐसे ना कहे के रे। हाँ, हाँ, हाँ। लड़किया हाँ, हाँ। 20 हउए, लड़कवा ठीक हो, हीरा हो, हीरा हो। तब चलत है रे। बाबू, कौनो बात ना बा, तू सब कैसन घबरा नहीं, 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 कहत है लड़किया तई अच्छा। 20 पड़े, हम कहत है, कौनो बढ़िया बात लंबी गोरी हो। अरे भाई, हाँ, ही बात। अरे भाई, ये बाबू, पैसा सब। अच्छा, तो ये भाई, लेबा देबा सही सही बताए दे। डॉक्टर। देखा, हमें गाड़ी घोड़ा कुछ, हमें चक्कर में जिन पड़े, हमें नगद में 15 लाख दे दे जाना, 15 लाख हम कइ लेबै। चला ठीक है, हम तैयार हैं। ठीक बा, तब हमहू कौनो दिक्कत ना बाटे। ए बाबू, एक हाँ? सुन ली है, बतियाऊ हम। बतिया ले, बतिया ले। बच्ची? हाँ, कुछ बात है। बतिया की आवत जा। हम एक मारे ले आए वहाँ से। पहले तो सरऊ मन कहा था कि मारी तो है चार झापड़। काहे के? ए सारे तोर बहिन हो, तैसे तोके कहे के चाहे, त कहा था लड़किया। ए बाबू, इतना हीरा से लड़का बा, ओइसे जाए के खाना मांगे, उहो मारे, उहो चढ़ाए, तो का करे? पागल, तोर बहिन है, ऐसे नाय कहे के। अरे जे झेल लेही, झेल लेही के नाते त पैसा देत है। हाँ बाबू, हाँ। सही कहे। कहो बाबू, हाँ। पैसवा इतना देत है, तो हर ऑपरेशनवा कैसे होए, कहाँ यहाँ भीख मांगे? सर। हरिश्चंद्र भाई, रानी। अरे हमें तू चूतिया समझत है, हम बहुत कमीना खानदान का है ससुर, वही खानदानवा में से तो सहू है। हाँ, हाँ। अरे एक दइया त तय सदिया होइ जाए दे। हाँ। ओकरे बाद त फिर त हमरे ऊपर छोड़। हाँ? अरे वाह बाबू, वाह बाबू, धन्य बाबू। हे भैया, हम 15 लाख रुपया तोहें देबे, तू पहले आवा, काल हमार लड़की देख ले। हमें खाली वो लड़की दिखाई देबे, अगर लड़की पास होई ना, हमें शादी मंजूर बा, जाना। कौन डॉक्टर? हाँ। लड़की कल रहबे ना? कलिए तो एक ऑपरेशन बाटे। कहाँ जाओ भाई? एक ऑपरेशन बाटे, वो जाबे करे, ओके बाद कलिए आप जाके देख ले। चल अच्छा, कौनो बात ना हो, हम देख लेबे। ए चचा, कलिए हम आवत ही रहा, हम देख लेबे लड़किया। ठीक बा बच्ची, ठीक। हाँ, ठीक। अरे भैया, पानी हमें जिन पियाओ, जाना। हाँ। हमें पहले लड़की दिखाई दे, हम जाते कि मार्केटिंग करे। अरे, जल्दी में? बहुत जल्दी में, खाली लड़की दिखाई दे बस तू। आवा, ए फुलवा, अरे आवा सा तू दूल्हा रे, दिखाई दे, अपने पास आ जाबी हमें, अब मना मैं भी, भैया आवा, आवा। दिखावा भाई, दिखावा। ए, ओहो, कितनी निक बा बहिनी बा। निक तो बा, सामने कुछ बा, का लगत है? कहाँ है जवाब? चला, कौनो बात ना हो। ठीक है। गाढ़ा बड़ी निक बा। हाँ, पैसवा तो बाबू से लेता 15 लाख। अरे यार, पैसवा बात ना बा, चला ठीक हो, हम मिला जुला ठीक बा, कौनो दिक्कत ना बाटे। तब लेकिन धोखा की है, सही, तू सही बोलत रहा, तोरे बाबू कुछ दिमाग लगाओ। ना यार, सब खानदानी धोखा है। नहीं, मतलब खानदानी सही बता दे यार, हम तो वैसे देखा ही कुल धोखा हमारे हमें कुल ना मानी थे। बोले खानदान में धोखा ना है, बाबू हमारे खुद है। तू अपने बाबू से मिला खाली 1 मिनट में। हाँ, हाँ। ए बाबू, ये आया है। बाबू, प्रणाम। भैया, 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 बैठा, बैठा। जायत रहा ना है। हाँ, अच्छा, अच्छा, अच्छा। देखा? देखे था, लेकिन लड़किया सांवली रही, लेकिन कौनो दिक्कत ना आई बा हमें, लेकिन झूठ बोला हाँ भैया, हे देखा, दुनिया 19-20 चलत है। अरे, 19-20 का बहुत अंतर है, लेकिन चला, हमें कौनो दिक्कत ना है बाटे। चला, हे देखा, अच्छा खानदानी लड़का है हो, खानदानी। ठीक है, ठीक है, जब आया तब कौनो दिक्कत ना है बा। ठीक है, ठीक है, हम चलते हैं तब देखा। हे काम करे, नया लड़का पढ़ा लिखा है तू सब, हे देखा, ये बियाह शादी के परपंच में का पर बचवा, हम तो एक बात कहत है। हाँ, बतावा। सीधे सीधे कुल पैसा तू बचाए ले। हाँ, हाँ, बतावा, बतावा। सीधे लड़की तू लियाए जा तो तोहार होई के। इते तू हमरे मन के बात कह दी है। हाँ बच्ची, हम जानते हैं तू सब पढ़ा लिखा नया लड़का है हो। ठीक है, देखा हम आइब, हमें देखा एक धोती में खाली विदाई हमें कह दे बस। अरे उबा का है, धोती पोती कुल रखे है, हम तो विदा करी, तू गाड़ी लेके आ है, लेके जा। ठीक है, ठीक है, गाड़ी बैठा, हम लेके जाई। हाँ, हे भैया। हाँ भैया, बोला। हल्ला, बिटिया हमार तोहार होई गे बड़े लाज से, हम पाले रहे बेटवा, जा बिटिया। एकदम टेंशन मत ले, रोवत गावत के तू खाली विदाई कर, हम जाई, टेंशन तू सब जब मत ले जाना। ठीक है, हम देखब हो, काहे ना देखब, देखब, टेंशन जिन ले, तू आवा, आवा, बैठावा, बैठावा। जा। हे भैया, बतासा, बिट्टी के समझिया दे दो। चल, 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 प्रणाम। खुश, खुश रहा बेटवा। बाबू, काहे रोत हो? जा, जा, बाबू, गया, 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 गया। मार खा, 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 तो मारे हो। ए बच्ची। हाँ। चला तई बिट्टी का हालचाल ले आवा जाए। ये आदमी पागल है, आदमी है तू। अब ये, वो बक्से ना, पिसिया में। पागल। सठिया के बोलो। अबे हम सठिया ना है पगला। हाँ। खानदानी कहानी तो यहीं से शुरू होए सस्ते। अब शुरू होए? हाँ, चल, तै हम जवन कहियो के। चला, कुछ खाबा? अरे चल सारे, वही खावा जाए। चल। चला, चला, घरे में हम देखत हई। चला। चला वो। अरे। अरे, कहा यार, अबे हम घरे पहुँचे ना, दुल्हन अपने घरे ना उठाए, तब तक तू सब दुल्हन आई गए। हे भैया, अरे अकेल बिटिया हमार रही है। हाँ। जियरा लाग ना है बच्ची हमरे कहे लगा कि तला बहिनी के तई दिखाई दे। कहा मिला देखी खाना नहीं खाऊं कितना। अच्छा, ठीक है, चला, चला हुई, तख्ता बैठा जा। अच्छा। हाँ, पानी हम भेजत हई। अच्छा। और ओकरा बाद आओ, आओ। चला, चला। आओ। चला, हम आवत हई। हाँ, ठीक है, ठीक है। सब धन्यवाद, पहुँची ना। अच्छा। हे बच्ची, बता समा। का हो, का हो ये? हमार त बदबो खला तेरे लागत जियरा न बचे। अरे बापा रे। ए फुलवा, कहाँ है ये? हमार जियरा बचे न, ए बच्ची। बाबू, कहाँ है ये? कहाँ है ये? जियरा के हमरे बस तकिया कहले आई रे। हाँ, बाबू। ए बिटिया, हाँ, किटनिया वाला हो, पिराता लगत जियरा, ए, दे बच्ची हमार। ए, वो भी भैया, पैसवा दे दे तो सदिया में कुल, अब का होए? ऑपरेशन कराओ तो। भाई रे। रुका, उनसे कहा था। उनसे कहीं से ऑपरेशन कराओ, जहाँ बचे हैं। अरे, रुका, कहाँ बताई बिटिया? हाँ, जल्दी जो, जल्दी कहीं लेके आओ। ठीक है, जल्दी करके आओ। हे, बाबू की तबीयत खराब है। अरे भाई, आज तेरे बाबू की तबीयत तो खराब हुई है। हाँ, वो किडनी खराब रहा, ओके बाद कुल सदिया में तो पैसवा दे दे हैं। चल, घबरो मत, अच्छा देखत है। अरे, इतना कुल पैसा बा, कुल खर्च बा। चल, ठीक है, खेत कियारी बेच के अपन उनके करवाते हैं। ठीक है, फतेह जा, जैसे खेत बेचे, चाहे कियारी बेचे, ओके बाद उनका किडनी बदलवावा। अच्छा, ठीक बा। अच्छा, उन्हें बुलाते, अपने भैया बुलाते। ए भैया। हाँ, बच्ची। यहाँ वो बुलाओ थन। ऐसा ना भैया ना। हाँ, हाँ। अब सुने तोरे बाबू तबीयत बहुत ज्यादा खराब हो गया। हाँ, बहुत ज्यादा। जी, हम डॉक्टर फोन करे थे जाना। हाँ। और जाके किडनी बदलवाए तो फिर आवत तो छोड़त है हम। अच्छा, अच्छा, अच्छा। ठीक हो ना? हाँ, फोन कर दे। डॉक्टर फोन करते हैं। हाँ, हाँ। हाँ, डॉक्टर साहब। हाँ, नमस्ते, नमस्ते, नमस्ते भैया। कहत रहे, ये बतासा के भेजे थे, इनके बाबू का अचानक तबीयत बहुत ज्यादा खराब हो गया, वो किडनी ये उनका बदल दे। कितना लागे? 25 लाख? अरे यार, 15 लाख देवाए रहा भाई, और 25 लाख उनके दवाइया के लग गए। ठीक है, अच्छा, हम खेत कियारी बेच के हम भेजत हई, और तब तक तू है बतासा लग जात हैं, और उनका तू इलाज करके भेजा, फट से पैसा भेजवावत हई। ठीक हो, ठीक हो, अच्छा, ठीक हो, ठीक। कुछ दिन बाद। का बाबू? का भैया? आराम बा? आराम का है? आओ। यह देखे अपने कमीना खानदान का कमाल। सही कहा बाबू। कितना कमीना बाबू तू, आज जाने भैया, बुलाओ मेहमान के मिल रही है, हमने घरे चला। आवा। बाबू ठीक बा? हाँ, हाँ भैया, ठीक बा। अरे, ठीक का बा, है देखे। हाँ? बड़ा पैसा लगवा दी है, एक 15 लाख दे रहा है, 10 लाख एक्स्ट्रा लगा। ए भैया हो। का हो? एक ठे बात बताए दे, अब चलत चलत तोहके। बताए दे। दरअसल में हमरे पास कुल न हाँ। 25 लाख रुपया लागत रहा है, किडनी बदलवाई। हाँ, हाँ। हमरे कुल जुहाए जुटाए बेच बाच के 15 लाख रुपया रहा है। हाँ, हाँ। वह हम तोहे दे के रिश्ता कैले है। हाँ। ओकरे बाद जो हुए बचा खुचा पैसा तू दे दे, हमार काम होइ गया बेटवा। और अब हम चलत है अपने घरे। तो आदमी है, राक्षस है यार, बेईमान कहता हूँ के। मैं बर्बाद कर दिया था राजमहल के। अबे यार, हाँ। इते तेरा हो। हाँ। अबे हमार फुलगेरवा, फुलगेरवा, तोहे भूजे, रत्ती रत्ती करे। हे बच्ची। का? अबे बर्बादी कहाँ देखे है बेटवा? अबे तो तोहे सुनामी देखे के बा। करेजा मजबूत कई के रखा।